अरे, का भा हो? अरे, जब से खटियो बिने बाटी काले रतिया सोवत बाटी है, इतना डरावना सपना आवत बाटे, भूते चुड़ैली के लड़ाई भिड़ाई वाला, मरे कटे वाला कुल सपना देखात बाटे है। तू एक काम करा, चला जा पंडित खियाँ। जाए पूछे आई का? हाँ, जा पूछा त। ठीक बाटे, जा हम पूछे आवत ही काहे कैसन होत बा है। हाँ, जा। देखा महाराज, यही खटिया आई है। कब बिने रहे? अरे, एका काले बिने रतिया में सोवत ही है, एकदम जान उल्टा पुल्टा सपना कुल दिखात आई हमें। काले बिने रहे? हाँ। रुका, हम देखत ही पत्रम। अरे, काल त पाँचा क रहा। का होए महाराज अब? का होए नहीं, बहुत बड़ा में दोष बा। जब जो सोउबा ना, तब तब तोका ये सपना आए, एक आदमी गिर जाबा, चोटाइ उटाइ जाबा। तब का करी? कुछ जिन करा, ई खटिया ना हमरे हियाँ भेजवाई दिए। ए पे हम सोउब, अब मंतर पढ़त रहब, एक्कौ डरावना सपना न आए, एक साल तक सोउब, एकरे बाद तू अपन लेके चला आया, एकर दोष दूर होइ जाए। ठीक महाराज, अब्बे ले चलते, कथरिया का करी? कथरिया ले चला ना, केथा बिछाए के सोउब हम। ठीक बाटे। आ लेके आवा। देखा कितना बढ़िया दिमाग लगाए है, हमरे खटिया ना आई रही, टूटही टूटही खटिया रहीन, अब देखा लोहे खटिया पाए गए, अब चाहे जितना दिन तक सोउब टूटे फूटे ना, मजा आइ गई। ऐसे मनई रहे देश में त हमार कौनो कमी न रहे, खूब सोई ठाट से। आह!